बाबू मर्दवा, ई चार छाट बकरी खरीद के हमरे जीव कबाहत पाल दे हैं। ए सोनू। का चाचा? भैया, हम अपने बिटिया के बियाह धइ दे हई, तनी हमें कौनो बढ़िया टेंट, बावर्ची और कुल व्यवस्था करा देते भैया, अकेले बहुत परेशान है। कौने महीना में रखे है बियाहवा? यह अगले महीनवा में। अच्छा, अगले महीना में रखे है? हाँ। हम सोचे कहीं 2 महीना बाद में रखे हो, 2 महीना बाद हमरे घर बियाह बा ने। नहीं भैया, अगले महीनवा हमरे बिटिया के बियाहवा हो। तब एक काम करा। का करी? जहाँ से हम टेंट हाउसवा करे है, वहीं तोहू कह दे, खाली पैसा ज्यादा लगी, लेकिन व्यवस्था एक नंबर के रही। एक का हमरे बिटिया भैया, पैसा चाहे जितना लागी, लेकिन व्यवस्था एक नंबर के रही चाही टेंट वाले के। तब चला, जहाँ से हम करे, वहाँ टेंटवा कह दे तू। चला, करवा दे। चला। भैया नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। अगले महीना में चाचा के लड़की के बियाह है, वहीं भैया टेंट हाउस कुल सामान लिखावे के रहा। बतावा। 1000 खटिया लिख दे। 1000 खटिया, कितना बराती है? 12 हजार अइहैं भैया बराती। बैठे दादा कुर्सी पे, हम भुइयां बैठ के लिख ले। 1000 खटिया। 5000 वीआईपी कुर्सी। 5000। 5000 वीआईपी कुर्सी। और 100 ठे बड़का टब, 100 ठे छोटका टब और 75 ठे कराही। और ई जग मग जितना कलछुल फलछुल हो, ई कुल आपन वही हिसाब सेट में लिख लेहा। अब बियाह के दिने सवेरे एकदम कुल सामान पहुँच जाए के भैया। ओ भैया, इतना समनवा त हमरे पास ना बा, बगल में एक ठे टेंट हाउस हो, ओसी बतियाए लेई। चाहे भैया इनसे बतियावा, चाहे उनसे बतियावा, इससे हमार मतलब ना हो। हमरे लड़की के बियाहे के दिने हमरे दुआरे बढ़िया टेंट लग जाए चाही। लड़की के विदाई भए के बाद ज्यों तोहार टेंट खुली हमरे दुआरे से, त्यों तोहार कुल पैसा हम दे देब। ठीक हो चाचा, तो 5 मिनट बैठा, हम एक टेंट हाउस वाले के लिया के आवत है, तोर सामने बतिया लेत है। ठीक हो भैया। चाचा, बहुत बढ़िया करा तू हमसे मिल ले, ऐसन टेंट कबो मिलबे न करी तोहें। चाचा, मैंने लिया के आइए, तोरे लड़की के बियाह में बिन नहीं टेंट वेंट पूरा लग जाई, तोहे ना बावर्ची खोजे को, ना जनरेटर, कौनो चीज तोहे ना खोजे को, खाली 50 लाख रुपया लागी। 50 लाख ना भैया, तू 70 लाख रुपया लेहा, लेकिन हमरे कौनो काम में कमी ना आवे के चाही। हाँ, 5000 रुपया बयाना दे दा। ले, तुरंते ले, पैसा बदे कौनो दिक्कत ना होए के चाही भैया। अच्छा भैया, चलत ही हम लोग। ठीक भैया, नमस्ते। चाचा, तू चला, हम एक जने से मिले का, हम उनसे मिल के भाई आइब। ठीक हो भैया, मिल के आवा। ऐसे गहकी चाही यार, साल भर में चार ठे आई तो मजा आई जाए। हे भैया। का भैया? अरे हमार कमीशनवा कुछ देवा भैया, 50 लाख के तोहार टेंट बुक करवाए है। इन्हें 100 रुपया देना हो भैया। 100 रुपया? तब कितना? मर्दवा, कम से कम 1 लाख रुपया दा, 50 लाख के तोहार टेंट बुक करवाए है। 1 लाख रुपया तब की भैया ना दे पाई, इन्हें 20,000 रुपया देना, अगली बार ऐसे लेके अइबे तो 1 लाख रुपया देब। अरे हम लावत रहा बराबर, तू दे भैया खाली। ए चाचा। का भैया? चला उ जगह ये देखा जहाँ टेंटवा लागी। कवन टेंट, कवन जगह यार? ओहो मर्दवा बहिन, तू बिन नैया 5000 रुपया बयाना दे के आया, हमरी बिटिया के बियाह हो। उ तो हम जात रहे, उ लड़कवा हमसे रस्तवा मिला, कहा चाचा वहीं चला टेंट लिखाई, कह दे हमरे बिटिया के बियाह हो, 50 लाख में लिखाइबा, 20,000 ओसे हम कमीशन ले लेब, 10,000 तू ले लेबा, 10,000 हम ले लेब। ओहो मर्दवा, तोहरे चक्कर में हम 10 बयाना फेर दे। तो जा वहीं समझा अब।